और वो बल्लम का मोबाइल लिहा का नहीं? हाँ यार, मोबाइल बहुत महंगी ले रही, फंस गए। कितने के लिहा है का? ई? हैं? ई बन गया है 13,500 में, 5 रुपया कम है। ए, इतनी महंगी मोबाइल तू कहाँ से लाई लिहा यार? कार्ड से लीन, जानते रहा, हमार कार्ड बन गए हो। कितना कार्ड? हमार? हैं? बजाज फाइनेंसर। बजाज फाइनेंस ले आ तू? अउ का? कब लिहा? ई 17 दिन होता है कल है। किस्तिया कितना आवत है के? किस्तिया जिन पूछा, जौन हाल है बाउंस कइ दी नहीं। सारे बाउंस कइ दे, हम फोन तो करके बहा दी है बजाज वाले। फोन तो इतना आवत है, पेशाब ना कर पाओ, देख कटा दूसरा उठाई। का कहा थे फोन वाले? कुछ ना कहे, प्रॉब्लम नहीं भरा। कहा थे ना, आज 2-3 दिन भर दे, नहीं तो सब खत्म खेला। कितना किस्तिया है के? एक एक किस्त बहुत ज्यादा होई है, 32,500 देक पड़े एक महीने। इतना कहाँ भरबे बे बलमुआ? चलते ही बेचब एक आध जने के बगिया सगिया उ का। बगिया बेच सारे तू भरबे, किस्त मारो जाबे इतना कि ठौरू हो जाबे। हाँ यार, इहे सोचा थे कुछ दिमाग दे। हम बताई? दिमाग का? हाँ, का बताओ तो है बे? अपने भाइयों से भरा ली ना। अरे यार, नाम लेने भाइयों का, आवत हाँ का? कमात वहाँ ना भरत काहे नहीं? आवत हाँ का, तो भागे के पड़े, उनका बहुत डेराइस यार, पेलबो करी है भाई। बैठा, बैठा, कुछ ना, बैठा। हाँ, ये तोरे भैया। कहाँ? वाह, वाह, बैठा, कुछ ना हो, आओ, बैठा। भागत है। क्या हम सब थाम ले। यहाँ बैठ सारे पागल। अरे बलमुआ। हाँ भैया। का करते हैं हियाँ ते? कुछ ना है। ई बताओ। अरे कुछ ना बैठा, कुछ ना बैठा ही बस, का भा? तोका हम कल से हेरत ही, लाइक कोड़ा। हाँ। हाँ, पता नहीं लागत है, मारत, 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 तोका जान ले, मुर्गा बनाए दे। का भा भैया? अरे नुआ बजाज फाइनेंस वाले। हाँ। लागत है पैसा हमसे कुएं टाला था बगिया में। अरे हमें चिरौंजी लाल के सेटा हमारे ना उधार ली नहीं। चिरौंजी जी के लाल के मारब जान ला, धोबिये पछाड़ दांव मार दे चिरौंजी लाल के। और नहीं के मोबाइल तो मैंने मेंसी पूछा तो एक आता हम खरीदे है बजाज फाइनेंस कार्ड। तो बताए दी, जोन करा करा, घरे बताए करा करा। झूठ ना बोला चिरौंजी लाल, तोहिन तो देख कहे चलाए ले। तोसी पूछे कहे हमरे मोबाइल अटे, हमार कहाँ अटे बे? तो कहे चलाए ले 4 दिन, झूठ है। वल्ला नहीं झूठ देखा है, झूठ ना बोला, बता देता ही तोका। और दाई लाइक मोबाइल चला आया, तू किस्त तोका भराई न पड़े आज, नहीं कल ओकर नहीं गाड़ी में डंडा डाल दिए बजाज वाले। तो कैसे करी? किस्त भरा सारे, नहीं तो हम मोबाइल का उठा ले जाएंगे। ओ पलकू भर देबे? हम का भरब यार? पलकू का लाड़ भर दिए, कमा। ये जानता है, मोबाइल खरीद लेने को आखिर बताए ना, सोचा चार चार ठिलौंडे आई का था, काट डाला, बाल डाला, मार दे तो ना देखा, ई बात सही है भाई, बजाज वाले घरे तक आ गई है, का कैसे भरे क्या तू जाना बल्ला में का भाई, हमने में कुछ ना करे। यार अब का करे, तुहिन सब बचावा भैया। अरे हुआ यार, जानता सात सात बेड़ा ले ले दौड़ा ले, भागे रास्ता नहीं मिला हमका भैया हो। ठीक है, मोबाइलिया वापस दे दी तब बच जाए, तब भरे के पड़े। मोबाइलिया सारे वापस दे दिए, बस हाँ, मोबाइल उठा ली है, किस्त न भर, बस मोबाइल लेके चला जाएंगे तो। तो जान ला, पाँच ही डाला हम गड़, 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 इतना मार मारा बोले। जान ला, तुमको भागे रास्ता न मिले, तो नहीं है, 3 फुटी शरीर, एकदम फिर चार डाला वगैरह, वगैरह, रंज लग के जान ला तू। ठीक है भैया, हम जाते हैं। न करो, तोरे साथ है ना, घरे वाले की बेइज्जती है, बजाज जो है, दुआरे तक कहीं है, तो हाँ बेइज्जती हो, ना कोई। हाँ, सही चला, कल भर देब भैया हम। बाकी गाँव वाले की बेइज्जती है, ओए। भर दे, किसी जानता नहीं, सबके बेइज्जती होए, त्रिशूल के, पलकू के, सबके बेइज्जती होए हमें। ठीक है, चिरौंजी। ये कह